देखत हू? का? धनवा सब पक गया बाटे। यह देखत हू, गंडो लग गब सब। का करबा? उन्हन तो घुसुरा हन घरे में, उन्हन का फूट गई बाटे, देखाते ही नहीं बाटे, कुल लग गए हन गंडो तो कुल खराब हो गया धनवा। अरे, हम तो इनसे सबसे हारी गए हैं। ये सुना, आज तक नया नया बिटिहनी बेटहना यहाँ जाना, उनके सब कहे कहे में कौन फायदा नाई बाटे है। अरे। एका काटे के बाटे न, कुल खेती हो जाए खराब, देखत है। चला। चला। चला, लई आई, अब का बताई। पक गो बाटे, धान काटे लायक हो, घरे में घुसुरा यहाँ गए हैं। आँख फूट गए बिन कर सब है के। आवा, देखा, ससुर हरे, यही सब तो कुछ न होए। का होए का? गायत्री? हाँ। ए, का करत हो? घर में तो रहे। ए, घर में बैठी रहबू, संझा हो गया, खाना वाना बनाबू कि ना बनाबू? हाँ, चलत ही बनाउब ना। और माई बाबू कहाँ गए? खेतवा तो गइन है। खेते ओरी गए हैं? हाँ। का करे खेते ओरी गए हैं? गइन खेतो देखे, धान उन पका बा, काटे के कहत रही। अच्छे। अब तो वो है का आवा? हाँ, आवत तो हैं। देखात तो हैं, आइए। कहाँ गए रहे बाबू? खेते गए रहे। अब तोहार सबके देख ले, धान पकब हमार, बतावा, उ धान झरा जाए, कौने काम में अरे, आए उ तुम्हार? धान पक गवा बाटे, अरे, बस काटब ने। समझावा। तू न ओलियान है, घरे में पूरी छाना, सुने सब्जी छाना, समझू? धान कुल गंडो लगा है, का तोहरा फूट के बड़े देखात ना है तोहर सभे के? ले लिया, हंसी लिया। हाँ? अरे माई, देखात है। ए, देखात हो तो बेटवा ना करता ना धरवाई है, कुल खराब हो जाता है। अरे खराब कहाँ हो जात बाटे? अबे दिवाली रही, एकरे बाद हम कहे काटब। का, का? चुप रहा भैया, चुप रहा, हम बहुत सुने का बे अम्मा, बोला, बतावा। एक काम करते ही, हाँ। तो होती ना, इतने वहीं घरे मोलिया लो, ते हमका हंसिया दे। और जा तुम सब काटो, समझे? नहीं, हम जाते ही काटब तो अपन लिया आए। हाँ। और ले खाना पीना, हमार दतुन फतुन सब लेता है। बने के लिए था खाना। ले हंसिया दे। और सुन, 10 घंटा में मतलब दे दे, ज्यादा तउआ तन दे दे, जाए काटे। ठीक बा, दे जब हो तब तउआ रहत जाई ही। दे दे, जा काटत जा। तउआ वाला काम नहीं करता हत गया ना। कैसे बोलत है? हला। पूरी छान से वही दकाऊ बनाई दे। दे हमको राज। चला। घर तो बैठा रहूं। छाना पूरी। खा। हाथे काटा हूँ। माई हरे या। देखत तना ये हूँ, कितने ताव से आवत गन बरबरात बुढ़ाऊ की। वैसे हैं। हरदम बरबरात रही, जना हमसे ना काटी। टेटान रहत है ना हमेशा। जाए दे, ज्यादा टेटान है ना, समझ में आए जे कटही एक आध दुई पहटा ना, तभी समझ में आए इनकर सब। हाँ, अब लेट खनौ लई जाब ना। जौन बुढ़ाई दे बड़का पौरुख भवा बाटे इनकर सब है ने। ऊपर से हंसावत है ना, कुछ ना आई। वही तो। आखिर हमसे काट ले त का भवा रहा? अब इनका सबका हापस खोपड़ी भव ना, चलिए बहिनी हम हंसिया लेके काटी। पुरनिया है ने, ना समझ में उनका देखा ना कहीं जात बाटे। उलरे बैठे ना रह जात, उलरे बैठे रहे, उलरे बैठा रही खटिया पे हम सब फिर यही हमरे से एक माथे मुड़े चुरी ही कहीं जा काटा है। हमारे सबको काटे करबे करे ना। जाए तो काटे। जा अब तू आपन काम कर। हाँ, तो हम खाना बनावा। खाना बनावा। अबे खाना वो भी देता हुआ ही। हमहू जाते ही कहते हैं, कहता घूमे टहरे, काटे। नहीं, अब हरेश काटी। जाने। देखा कब लौटा थिन बने खियाई को। ये इधर काटा। इधर ही ज्यादा पकड़ ले। केवल मनई बेटवा, बेटवा हाय करत बस। कौनो सुख बेटवन देतन नाई, हम जानी थे। जाए काटे, बुढ़ी बुढ़ा गा हम काटे, देख के जरदे रहा थे, हम खाना बने ले हैं। अब जाते चाची खिए बतियाए, जाए दे, जराई दे। बुढ़ी बुढ़ा के। हाँ? मुरई लेबा का? मुरई खाबा? सब तो पतिए किरौना खाई ना आवत है। का हो कन्या? चला, का करे आई हो यहाँ? ये मुरई देखत है, सब किरौना खा गइल बाना से पतियो सोचत चला, दवाई लिया के डाल दू ना। हाँ। हाँ, चलो घरे। आज तू कहाँ आ गई हो खेत में? ऐसे घूमे ही आ गए। हम कहे चली देखी चाची के लगे। ए बबुआ, ले है, ले जे, ना तू खड़ा, ना तू खड़ा, हे उखड़ ले बानी, लेके आवा। चला, आवा, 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 लेके आवा। का संझवा के दौरा ला आइलू है ए बच्चिया? आवा है, यहीं बैठी रहती तो पाई ले हम तुम्हें। हाँ, यहीं बैठा तू। हाँ, है, अच्छा, हाँ, बाटे। बहुत सफा बाटे ना? हाँ हो, साफ सफाई कइले बानी तब साफ बा कि ऐसे साफ हो जाई। हाँ, सही है। तहार बुढ़िया तो करबो ना करेली, आ झूठही के दिन भर बरबर, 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 बरबर लगाए अरे बुढ़िया, रही। हमरे बुढ़िया के मत पूछा, हमरे बुढ़िया बहुत उ बाटे है। घरे में जान ल कि इतना ओथा मचा रहा झगड़ा कहे कि नहीं। खाना खातौ के, पीतौ के, ऐसे मचा रहे कि धान काटे बाटे है, ऐसे मचावे रहत है। ए बबुनी, देखा उनकर बुढ़ाई डाई दिमाग काम नइखे करत। दिमाग काम नहीं करत, इनका दिमाग खराब हो गई बा। अपन उनकर जांगर पौरुख बजार के रहल, या आजकल के बेटी पतोह के कहाँ उतना जांगर बा करिया सा। हमरे जांगर नाहीं, हम ना काट सकित। हाँ, गइहिन काटे। जाए द काटे द। दावा मारी गइहिन काटे। ऐसे खाना बनवत रहब तब बर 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 मचाए रही। ऐसे खात की संझा कही से सुबेरे। जाए तो पूरा भले, नरक मचा भले दिही। तहरे तो बढ़िया बाटे ना, अब काटा तना जा तहरे तो उबार होत है। इतना काट ही ना है। अबे ससुर के इनके पता नाहीं चलत बे। बतावा, हमरे बहुत तेज पियास लगी बे। हमरो हिम्मत नाहीं कहत है। का बताई? देखा, अबे चूल्ही में से निकरी ना आई। हमरे पियास लगी बाटे। अरे, हम नाहीं रह जात भूखे मारी। का बताई हम? ऐसे पतोह हम पाई के बाटी भगवान, कुछ जना जनबे नाहीं करते। अब इतने बल पौरुख नाहीं बाटे है, बिना खाए पिए दू चार पहाटा काट ले, अपना चाप के घरे में बैठी होए वो। जा तू पानी ले तो। पानी? हाँ, जा तू पानी लेके आओ। जा लेके आओ, हमरी बहुत तेज पियास लगी। चलो ना हो, चली घरे जाना। हाँ? चलो, मैं सब भैया कैसो पी खाई आई वो नन। कैसे होए धनवा, ई कैसे कटे चल देते? चल, खाई पी के आवत है, तब काटी से का करी? अब तो पानियो लेके ना आई आए वो। चल। अब हिम्मत ना आई कहा जाना। चल। ई गोदिया हमार। कहाँ रखा गोदिया? कौनो लेहनम दबाई गई हो अब। लेहनम दबान हो कौन। हे या बाटे। चला तो उनका बताए थे, का बताए थे, मावा जौन देखात नाई बाटी ने घुसी है चूल्ही में ने, इनका हम बताए थे। दुल्हनिया, ए दुल्हनिया। का हो? अरे, ये ससुर हरे के पता नाई ने, केवड़वा खोले हैं। ई घर हम का बताई? का हो? ई घर हम तो नाई देखात आए हमका। अरे जा देख। रुका जी, देखा जा। देखते हैं। जा देखा, दरवाजा खुला बा, हमें लागत सोवत हन हम। दुल्हनिया, अरे राम हो, देखा तहा माई के। अरे मावा, तनी तू लापरवाह यहू, केवाड़ा खोल के छुछुआत हू। नाई बाटे है। हाँ। नाई बाटे घरे मुर्गी का तो। बस ये तोहका समझावत रहे। का बताओ? लेकिन हमार बात तो मनबू ने। का हुआ है? नहीं जिन माना। तोहरे बेटवा बिटिया है। हाँ? और तोहरे कहम बाटेन, हम बरबराए लगब तो कहबू कि अरे जाए दे जिन बोला, जाए दे लड़कियां हैं, बाद में सुधर जाई ही। हाँ। सास ससुर सुधर जाई ही। अब तू हमहिन के कहा जाना, हाँ। हमहिन कहा मूड जी खराब किया तो सब, वो कहा था ये का जान लिया तुहिन करे हो, सब तुहिन करे हो। हमहिन करे बाटी है। हाँ। जा अपने लायक के समझाऊ तू ने। हमहिन को जा। के लिए चढ़ाए बाटी है। हाँ। बोला था है। हाँ। सब तोहरे किया माता है। हाँ, हाँ। गुस्सा में पउतारा तू जाना। जैसे करे हो जा। आ जाए ना, काटत है त आ देखा। भला दाना पानी तो पहुँचा देले हो तू। करे, तोरा अरे यार, तोहार बुढ़िया हो। अखिए से चितवत रही। तो कहते खात नहीं दो हाथ चाट ही चितवत रही। कहते खात नहीं, तू यहाँ बैठी बाटू है? आ? तू यहाँ बैठी हो? हम बैठे, देखा तो इनका बड़ है, बुढ़ापा है, तो इनकर इज्जत करता है, जाए दे, ये बाछी सास है, उनकर मारे का तो ही होत है, कौनो काम नहीं रहता, तू एकले हमसे बैठ जा तू। आ, देखा, हम तोहर पतोह समझावत है, ये बहिनी। हाँ? ये देखा, ये काम कर, अब चल, निकल, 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 निकल तो कम से कम, निकल जैसे, निकल जैसे, निकल जैसे, निकल जैसे, बुढ़िया, जो उधर चल के। तो कहाँ से ठहरा, निकल जैसे, निकल। बुढ़ा दे, ये छठिया के है। तेरी मेहरारू न बने खियाई पावत है, न खेत बारी कई पावत है, ये कितना काट दे, काट दे, प्यासे हो गए, भूखी हो गए, इतना कैसे पे लगा? जा न बुढ़ापा बा, ए रानी, जा न बुढ़ापा कैसन बोलल जाला? आ तू ऐसे गांव घर के पतोह होके ऐसन करे लगबू, तो सब पतोह ऐसे करे लगबू। ये तो सच के ही पंचौरा करत बाटी है, हम दुई प्राणी बुढ़ापा में मरत है खेते में। हाँ, तू ढकेल चली आई हो ना? तो का हम खाना बनाए हैं। रहा ही नहीं हमारे घर, निकल, निकल जा, सुन। हाँ, हम निकल जाबे। हाँ, निकल जा। जाए दे, हाँ, निकल जाबे। हम जाते भाई भाई बुला लेना। तो हम तो हम भाई आ जाबे। बुढ़ी बुढ़ा का खाना खा दे, तो खाना वाना बनैले बिया, जाके खा ले निकाल के। ई बने खाना जान, हाँ? अपना बने के चाप ले है भीतर। हम खाना बने के आई है, जानो चाची? खाना बने हमेशा बुढ़ी झगड़ा मचा रहा है। जाओ जाती भाई बाबू बुला लियो। ये तो मेरा कुछ भूले से आई गई थी। बुला तो तू ही हर हट बाड़ू। ई पतोह बेचारी का कर? कोनो काम है का? तू इसलिए के बैठ जा तू का? हाँ, जा, जा घरे जा, जा, जा घरे, जा घरे। हम कौन समझाऊं, आई समझाऊं। हाँ, जा घरे, जा, जा घरे। जा घरे। का जाना तुम सा? का जाना तुम? अरे पतोहिया हाथ धइ के आई थी। का जाना? अरे पतोहिया हाथ धइ के आई थी, दे तक भाग जा, बुढ़ा गए हैं तो छठिया गए हैं। एक चूल्हा शर्म बा देखत हऊ है। जा दे, रात का हाथ में काले होई, इतना ही। संगे लागत कल कहत बाटी, ऊपर हम कैसे बताओ, झाड़ तू बुढ़ा बाड़ू, अब मार पीट दे तो उसके हाँ, जा बुढ़ा गयो, बुढ़ा गयो, छठिया गयो, जा, जा बुढ़ा गयो, जा, जा। जा तो मेहरारू के। बैठे बैठे क्या पे जा। हम घरे में और तो हर कुछ दिमाग नहीं काम करता है। अरे छुनारिया, देख ई पतोह के रहन ना है सास के मारे के। खट, खट, खट। एका ना समझाई पाओ रहू है। तू तो लागत छछुनरे बाड़ू ये भैया। आ? छछुन्नर तो माँ बूढ़ा है। आ छछुन्नर, उ बुढ़ापा बेचारी धान काट के आई बिया। अब खुद तू ओकरा के मारा तारू, दानो चबाइना ना भेजू है। चुप मार, तुम्हार लाल नहीं। बोल, बोलू तो जिन। बोलू जिन बूढ़ा। तोहरे देखा देखी बुढ़ा दे छठिया गए हो। हम जा अपने नैहर से ना सब बुला लिया। जब बुला बुढ़ौती तोहर झरवा देबै। का झरवा दे? अच्छा, जो, जो, जो अपने बुढ़ा खाना पानी दे दी है, जो। का बुढ़ा खाना दे दे? ये आए हैं तो कतौ दौड़ के हमके मारे आए हैं। बोली देखा, मगर से दवाई से मर जाएगी। समझे? हाथ दोनों हथवा से दाब। ऐसे खाली दोनों हथवा से दाब। मर जाई बुढ़िया तो तोरा के हत्या लागे। ऐसे, ऐसे कटेंगे हाथ। ऐसे दबाए। निकल, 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 हम चली जाब, खाए मर जाब। ये बाप। अरे जा, हम तो खाए जना के नेटवा के नाच नाचत अब तो ये दादा, जातो न ससुइये के लाज बा, न पतोहिये के लाज बा। जैसे, जैसे नेटुआइन पतोहिया बिया, वैसे नेटुआइन ससुई बिया। राम हो। सामने तू सब सास पतोह इतना मार काट करता रुलो, तो घरा का हम जात ही ने, हमें जब देखा तब देख जरत रहत ही। हम जात ही अपने माई बाबू ला ले, इनका होरमत उतार लेबे। बुढ़िया के, बुढ़ाई रही, छठिया गई ही हैं। जाते बैग ओग ले लेते नहीं ना, अपने माई बाबू बुलाओ। अपने माई बाबू के लिए आओ बा, हम इनका बुढ़ौती इनकर हमने निकाल देबे हम। दरवाजा बंद कर गई, गई ही हैं। जात ही, निकल के जात ही, तब इनका बताए, इनकर होरमत उतरवा देबे। बुढ़ाई रही, बहुत छठिया गई ही, जात ही ना। बहुत छठिया गई हूँ। कहाँ रे? कहाँ? हाँ? कहाँ जाते बताओ? जात ही अपने मायके। मायके जात ही। एक काम करते पहले। हाँ। तोरा अच्छा ही बा, पूरा गहना हमार उतार दे, तब ते जाए नहीं, समझ नहीं होता। अच्छा? हाँ। तह गहना उतार दे? बिल्कुल उतार दे, हमार बाबू माई जौन दहेजवा दे रहन। कौन दहेज रे? जौन दहेजवा दे रहन, गहनवा दे रहन, जौन खटियो बिछाए को लड़त हूँ। ओकर चौकड़ा से तोका दे दे बाटी बनवाई के। कुछ ना दे हो बनवाई के। नहीं, वैसे का बनवा दे दे हो? निकलो से काने तक आई हो है। समझो? दे दे। उतार तबे जाए के एको ना उतारा। माची साथ बरी जाबे। एको ना उतारा। कैसे धर बरे? हमार माई बाबू जौन दहेज में देहे हन, ओका दे दे, तब बताई हम, तब हम देब। जौन पातर पातर दे रहन है। का पातर पातर दे रहन? मरचाई के कुल चिटिक गई बे, समझे? ओका ते मांगत है हमसे, अरे का तू हम ऐसे गढ़वाई दे रहो, हमार गोड़वा नहीं उठत बा। हाँ, बिल्कुल, चले खाई। का देखाबू? कुते पहने नहीं बाटे है, कुते पहने नहीं बाटे, बताओ, नहीं पहने है, केकर पहने है? हाँ? तो एक काम कर, बैग रख और घरे का पहले हमार पूरा गहना उतार के दे दे, तबे ते जाए का समझ लेने। एक ना उतार, हम जाब। ज्यादा जिन बोला करा। तुम पहले हमका तोसे भिड़ाई के लाए, तोसे हाथ जोड़ के निकल, पूरा गहना उतार दे, निकल जैसे, निकल जैसे, निकल जैसे। हाथ के जोड़त हो? तोसे मंगवाए के छछन दही तू आपन गहना मांगत हो तो हमार जौन बाबू माई अरे फलाने के माई हो, दहेज दे दे। कितनी छछंदी निकरू, हम ही जानत बाड़ी, तोहई भगवान री जब तो कम रखे रहे समझ को। ए भगवान हम तोहरे घरे आए छछंदी होई गे, जानू नाई? अच्छा, ज्यादा जिन बोला करा। तोहई छछंदी रहो तो हमका बना देबू है। हाँ, हाँ, हमें तो गलत ही है। बुढ़ाई दे छछंदी हो, वैसे बनावत है। अरे तब की? हाँ। खटतौ बाटी ऊपर चार से बातों का सुनावत हो तू। बड़ी खट देतौ कि ढकेल देतौ कुल। यहन बड़ा ये। हाँ। समझू? ढकेल देतौ कुल। तोहरे तुमको लाज शरम तो लागत नाहीं बाटे है। किस लाज शरम? अरे, हम अपना किया है, ये तोरे मुँहे लागे बेकार है, समझे? तोरे मुँहे लागे बेकार बाटे है। और ते हट जाते भैया, हम तो चीज मगा हट जाते, समझे? हट जाते। ये तोर का के है बा? ते करे में कुछ लेके नहीं जाते, मैं नहीं उठा के घर रख समझ में। एक फेंक और ते और अतुल, बाटा बढ़िया ने? अरे, एकदम मस्त। धान उन कटत है कि नहीं भाई? नहीं, धान देखा पक गया बाटे, कटे। अरे यार अतुल, का? के हमरे घर झगड़ा होत बाटे। आवा देखी ते, आवा, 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 आवा। अरे। तहा दिमाग खराब है, जवानी दई हमार, समझो? अरे हट जा, सभी नहर से सीधे मखाई गए, समझे हम। तू चली जा। चल तेरी में से जान, तेरी का मखाई की बाटी हम, समझे? बैग टांग के निकल अरे, हे, हे, का भाई? छोड़, छोड़, छोड़। अरे। देखा, तहा माई कितनी छछंदी है, देख ना इधर। केस मारे माई की? अरे। माई तार वैसे छछंदी निकल अब ये बैग वैग ले कहाँ जाता है? हमके घर से निकालत है। भगवान देखत के निकालत है? अब गहना मांगत है, हमरे माई खिया के अरे बेटवा, देखा तो हमका बहुत मारे से बेटवा, बहुत मारे बाटे देखा, हमका। कला बनाए हैं। वो कहत बा मारे से। बाटे, हे भगवान हो। हमरे बात विश्वास नहीं तो। दूर से तहार ही के है। अरे, हम किस झगड़ा ससुरे? अरे ससुर, अरे तोहरे सब कितना दिमाग ना है, तो हम झगड़ा करे हैं। बार बार हमरे हाथे मारे, मारे है। छछंदी है। ए दुल्हन, तोहन के झगड़ा करे हैं? अरे देखा था, देखा था। बाबू देखा घर से निकालत बाटी हमके मार के। बहुत मारे बाप रे, बहुत। एकर मारे हम खड़ी है तो। अरे ससुर, तू खड़ा होई के देखत है झगड़ा? हाँ? तो बाबू, हम लोग आवत है, घूमे के रहे, घरे। इतना समझदारी नहीं ने। सब बेइज्जती कर बहुत घरा ना आए रहे। इसमें पता नहीं हम का जानी कि अभी झगड़ा होत बाटे, अबही पहुंचे हैं, दुनाव झड़े। बेइज्जती करवावत है और दिखाई दे हो तू ना। अरे तू कब बैठ के दिखावत हो? इतना मारे, कुल काट के वो देख रही है, आखिर तोहरे सथवा ही आवत है कि नहीं आई? हाँ, मेरे सथवा ही वो कहाँ रहा था कि मेरे साथे आवत है? अरे भगवान हो। पता नहीं कि अभी तो सास पतोह लड़ी हट गई। अरे राम हो, बहुत मारे हमका। बताओ वाला दुनिया के थम दीजिए, इसलिए ओका कम समझ में आवे हो चाहे। बीस दाई कह दे ना कि घर के काम कइ लेवा कर। घर के काम कइ के आ रहे ना। बैग टांग लू, चल दू नहीं है रे, होई के कहानी। घर से निकल जा अरे हमरे। होई के आपस में मना देख ले, समझ ले चाहे। देख कैसे बोलत अरे तो महतारी है, दुई बात कह दे, सुन नहीं सकतू का? हम सुने सहे है। ये कहा तो इनके हम, इतना पाए हम कह दे। आगे विकास कैसे होए? तो तहू कम ना आई है। मारे समकाई। हाँ, हाँ। हम इनका गहना गुरिया दे दे, जो हमार माई बाप दे, हम कह दे। हम आऊ जाते पर माई बाप बुला लिया। हाँ। हाँ। हंसी हजारत करो, वो यहाँ बोलाई माई बाप। चुप रहो माई। जी सबसे हम हार गए हैं। दुनिया के हम परेशान से आपस में लड़। बतावे। हमार बुढ़िया जन छठिया गई बा। हाँ भैया, गलत बा। हम ही गलत है, ये कर शिव, हम ही समझे। देखो कैसे गलत है, मारे से गरिया से नहीं देखत गया है के। देखत है ससुर कैसे बोलत है। हम ना जाने, जिया तो अपने माई के लेके रहा है। अच्छा, तो शांत रहो। अरे, ते सुना बोले, चाहे शांत रहो। शांत रहो, दिमाग मत खराब करो। अब हम का कही एका? एकरा शरम पूरा चुबा नहीं। अरे, चुप रहो, चुप रहो। एका ससुरवा के देखा, ई खड़ा होई के देखा तबे। ए करे रे, चल समझदारी। अरे, वो कहाँ समझदारी करे ना आईने। साथे आओ तो उधर चौराहा कहती थी। अरे, हम घरा कहाँ रहे? एकर मेहरिया करे अगवे तो बोलत बा, एका ससुर समझे चाहे। मारे बाटे में तोहरा खुद को देखत नहीं है तू, मारे बाटे दिमाग जिन खराब करे तो हो, और तो हो, तो हो, कहाँ थे? तो हो। तो हो, वही हाल करता है आपस में, तो अब ससुर तू ओका भागी रे हबू बैग। ओका मार समझाए ना सकत है। तू गाँव देश से हंसी हजारत करावत है हमार। हाँ? अरे इतना समझदारी नहीं तोहरे? अरे समझदारी क्या यार, रसिया लगे हम घूमे टहरे, ये नौ से हंसिया उठाए लेन, धान काटे, मनई के हाथ चला काटे ही। मतलब एनहु सब सोचे, चाहे खाना वाना बना के पहुँचा दे, चाहे हम बताओ बुढ़ापा बनाए के। नहीं, बताओ, बेटा, ओकर तबीयत खराब चलत बे, ससुर घूमत है। ए, यहाँ ढंग के नाटक फाने हैं। कैसे चले, कैसे घर परिवार है, समझ के रहत जब दोनों जने। चला, चला, चला ते घरे। चला, चल घरे। देखा, समझ के रहा, जब घर परिवार है, तबे घरे विकास हो, ना घर परिवार है, ना बुढ़िया एकदम छटिया गई बाटे। चुप मर, चल घरे, बस। समझावा। शांत रहा। अपने मेहरी समझावा, तबे ई सब होवे। नहीं तब तू ससुर के निकाल दे घरे से। बाबू, हम कहा दे रहा भाई। भैया, हम जानकी जौनपुरिया रउआ लोगन के अपने चैनल एस एस देहाती में अपने तहे दिल से स्वागत करत बानी। और भैया, रउआ लोगन के हमार वीडियो कैसे लगा, जरूर हमने लोग के बता दिहीं कमेंट में। और जैसा भी लगा हो भैया, आप सब थोड़ा सा हम सबको आगे बढ़ाएं भैया, और हमारा चैनल सब्सक्राइब कर लें भैया। काहे से कि हमहू लोगन आप सबके भरोसे बैठी बानी भैया। अगर आप लोग आपन आशीर्वाद हम लोग पर बनाए रखी, तो हम लोग भी आगे बढ़ जाबे। हो सके तो कल हम लोग फिर आप सबके सामने मतलब वीडियो मिले, तब तक के लिए भैया नमस्कार, प्रणाम। हम अही राज पटेल। जैसे हम दुनहु परानी अपने महतारी बाप के सताए है, कामो नाई करे जात रहे, दुनहु जने पियासा रहेन, पानी नाई दे गए, ओइसे ना आप सब मत करत जइही भैया। महतारी बाप बड़े भाग से मिलत हैं, ये भगवान के रूप होत हैं, इनकर मान सम्मान हमका हरदम रखे चाही। हमार ये उद्देश्य वीडियो बनावे के रहा भैया, और हमरे चैनले के लाइक, सब्सक्राइब और वीडियो के भैया ज्यादा से ज्यादा शेयर कइके हमके आगे बढ़ाई। धन्यवाद। दोस्तों नमस्कार, हम गायत्री भौजी हैं। हम अपने सास ससुर के जैसे कर रहे थे वैसे करना नहीं चाहिए, क्योंकि ऐसे सास ससुर के माता पिता के रूप में मिलते हैं और समझौता से रहना चाहिए। और क्योंकि हम जैसे किए हो वैसे मत करिए, समझौता से सूझ के समझ के रहना चाहिए। हमारा वीडियो अच्छा लगे तो लाइक करना, कमेंट करना, शेयर करना। नमस्कार। हाँ भैया, जो हम लोग को वीडियो आपको अच्छा लगा है तो कमेंट में जरूर लिख के बताना भैया, हम लोग को बहुत मेहनत कर रहे हैं भैया। अगर अच्छा लगे तो कमेंट, शेयर, लाइक, कमेंट बिल्कुल करना भाई साहब। धन्यवाद। हाँ भैया, अति हमरी बुढ़िया के ऊपर आप लोग लोगन ध्यान देही भैया, ध्यान देही। तब तक के लिए।